अब पता नहीं का करे लगी, इनका पता नहीं कि हम पंचे ठेके पे लगावे आई थे, हैं? ठेके पे लगावे खातिर का मतलब है कि साथे चलो, साथे आओ, यही जौन करो, इनका साथे से घर से समय से निकल लिए चाहत रहा। आज तो चलिए हम दोबारा इतना नहीं बता दे रहे हैं तुम पंचे से। सही कहे छोटकी, तो सही के हमहू कहे जात रहन कि इतना रोज रोज के नाटक हम कितने दिन तक का चलती है। ये पता नहीं बनाए खा पाती है नहीं ना, और जब मर्जी तब चलती, जब मर्जी होती है, ये तरह थोड़ी ना चली। अरे छोटका मंझला हो रे, तना ना सोचो, देखो मोटकी अब उतना शरीर से उतना नहीं चल पावत, अब आराम से खाई पी, वही के बाद चलत ही। देखा थोड़ा बहुत टाइम लागत ही, अब काहे बर के पीछे तुम पंचे अपन टाइम बेकार कर, तो जल्दी जल्दी लगा लियो, दूसरी जगह चले के है। जितनी जल्दी यहाँ खत्म कर ले, उतनी जल्दी दूसरे के यहाँ लगावा जाई, उतने कमा पावा जाई, नहीं चार दिन बाद लग वही खत्म, तू अपा रस्ते, हम अपा रस्ते। अरे तो हमहू पंचे खाई पीत, लेकिन हम तो इतनी जल्दी कर लई थे, इतना तो नहीं ना मोटी है कि जितना मोटी है चल नहीं पाती हमें। अरे छोटका होरी, अबे तुम पंचे धान लगा नहीं पावा, एको कीला गड़ा नहीं ना, पता नहीं का कर रही हवे। आ गई का मोटका, बड़ी जल्दी आ गई तुम तो, हमका लगा अबे तक का तो लगवा गई हम सब नहीं हो। अरे आ गए ना, आ गए, तनी तुम्हारे पास पकौड़ी मिर्ची लेके आन है की वजह से तक का वो बिरवा तरे रखी है बोरा के नीचे। हम कहें लेहे चली बहन दोपहरी खावा जाए, की वजह से यार थोड़ा लेट हो गया। अच्छा पकौड़ी बनौतू रहो का, हम का जनी तुम का तरा लेट काहे होई गई हवे। वैसे ये बताओ मोटका, तुम पकौड़ी द्वारा मिर्ची लेके आए, काहे बरे आए? अरे तुमका का पता है, पकौड़ी खावा जाई तई का ना एनर्जी रही शरीर में, ताकत रही। और रही बात मिर्ची के, जितनी जल्दी खावा जाई उतनी जल्दी जल्दी लगावा जाई, तब ना ठेका जल्दी होई पाई काम पलीट।